अपने मचिया लाग जाए। देखे ना, जब से आयन है, बनौते बाटे, पाथी भर रोटी बनाई है बैठ के। ओ हमार जिज्जी, कौन मेर हम चली आई? ये जनी हु, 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 हु करती मुड़वरिया बैठी, तो कौन मेर छोड़ के चली आई? अब इनके 12 बजे हुआ खाना, भुखाई जइहैं तुरंत ही। जनती ना जिज्जी, जब तक गर्मी भट्टा का सरइहैं, तब तक नैहरे रहिहैं घूम घूम के। और जब बोल के बल्ले बारी आई, तो दौड़ के घरे आइहैं। तो कहा जिज्जी, ता ठेका लिखाया है हम जिंदगी भर यहाँ, कि तो गर्मी ठंडी नूनो रहा हियाँ। अरे बच्चा, कढ़वा दइ दियो बनाई के, बहुत जोर खसिया आवत है। जाओ तो न करबो, चली जाओ ठंडिया में यहाँ। हाँ? लेकिन तो बहिनी लागत है अब से ठंडिया बहुत परी। अरे तो वर्षा की परसलिया हुए, रेंचो भर ठंडिया नाई रही। तुसे बताइत है, या कठो मोनी ब्लाउज सिवायन ना, वही में हमारी पूरी ठंडी पार होइ गई। तब जीजी, आशा बहिनी भी नहीं ना उठाओ, त गोबरा हथवा छुए मना नहीं कहत है। न तो हम तसला तसला गोबर भी नहीं ना लेके जाते हैं ना, फरवारे में बहाया आवत रहन। आशा तो हमार छुए तनको मना ही नहीं कहत है। तब बहिनी बड़ा ठंडी पड़ता है वो, यही महीना बियाह हुआ ठाने बाटे भैया हमारे, हमार तो बहिनी तनिको रेंचा भरम मन नहीं कहत है कह रहा है। हे बहिनी, नौता हरिन जाए आई है। के अपन गोड़ लगाए लगाए बैठ जइहैं। और बुआ लोग कहाँ जइहैं, आय? कहाँ मुँह लुकवइहैं? बुआ लोग भौजाई लोग सती रहिहैं। और यहाँ नहीं बहिनी कि क्यों नात बात अपने हाथे गिलास में पानी लेके पी लिया है। पहले तो रात रात करायु लेत रहे कुछ, अब तो जवन फैशन ही बनत ही ना आवत है, चाहे अपने घर पछड़िए काढ़त हुए। लेकिन तुसे बताए के बहिनी राम, जब दूसरे घर आवत ही बियाहवा गौनवा मइहाँ, त गिलास में पानी लियत ही ना हाथिया मइहाँ। अब बहिनी हमें पता ना का बेकार लागत है। हम ना केहू के यहाँ बहिनी जाई बैठ के खाए पाई, और ना हम यही में केहू के यहाँ बर्दाश्त करी। मोरा जीजी, तू नंदियन के बात करथियो। अरे हम खुदे जाई त अपने घर बैठ के नाई खाई त है। या जीजी आज के दौर बैठ के खाई, काल के दौर भौजाई लगे सोचिहैं कि अइबे न करे बहिनी, तब नीक रहा है। है नहीं तो का करी, यही मेरे करम करे। या जिज्जी छुट्टी आई ना आई रहत है एक तो, और दूसर जिज्जी बहुत ठंडी मौसम में जाता ही ना आई है ना। लेकिन तो बहिनी तोहरे नंद आवत ही, लेकिन अहाँ चाहे तो रिसियाइन जाओ, एक तेरी नाई डरती नहीं। हम सबका देखी थे खाली बैठ बैठ बतवाता ही ना। अरे लड़की, वहाँ बुढ़िया वाली बात है दिया। अरे जिज्जी निधरक रहो, तो चाहे डंका बजेबो तो न सुनी है, वहाँ चाहे जवन होई जाई। वहाँ हिलत देखा तो चाहे जाने कि हमार बुराई बतवाथी ना, तो वो जमीन जानी ना पाई है। सही कहत है जिज्जी, ऐसे आवत हिन तीनों जनी, गलत नहीं कहती है। अरे हमारा आत्मा जरता है, लेकिन तब का करी, का करी, तोरे भैया लोगन के अगवा चले के नहीं पावत है हमार। आवत ही और ऐसे गुड़ बनाए बनाए जवन मेर बैठ बैठ बतुआई है और जवन मेर बोली तो बोली सुनाई है। अरे जिज्जी, बस हमार बस नहीं चलत है, न तो एक जन का हम लात न रखे दिया। ठंडी महीना में जीजी पलनवा बनावत होइहैं तीनों चारों जनी आवे कहिया। अरे वह मुँह सब नीक चीजें निकलत है। कहो तू आओगे ठंडिया मइहाँ, त तू यहाँ नहीं कहती बात, त ठू लड़का चार ठू मर्द लेके आवत ही, तू यहाँ नहीं कहती ला भौजी सथवा एक कटरीवा चराई लियाई, त न क्यों बिटिया न क्यों बेटारो बाटिन बेचारो के अढ़ो टढ़वा करे वाली नहीं हिन, त एक ठू कटरीवा धवाई लिया करी। ना जीजी, बिल्कुल नहीं। तब ऐसे आवत ही हमारे सबके साथ जो मेरे गिट्टी क्या खेलती ही, हम कहते हैं कि जा भौजी अकेले ही कुछ कराई लियो मुन्नी, कहिहैं जिंदगी भर ठेका नहीं लिखाए हन, जय दिन आवत जात नहीं रहीन, तय दिन हम कनन खवायन। अब हमारो उम्र बाटे घूमे टहरे कहिया, और अपने घरे करते हैं, हिया अइबे ना नथी रहबे, तो बहिनी ओकरे आगे कोनो बतिये नहीं रहता है। अरे तब तो भैया है नंद लोग के चाहे जितना बहिनी करिए, नंद नंदे रहिए, आपन वाली खियाला जाते हैं ना। अच्छा ये दखिना है, तनिका तुसे हमार काम रहा, वहाँ हम सोचन आज जाई घरा, तो कही दखिना है से तनिक भर। कवन काम जीजी? या बहिनी, तनिका हमरे दमादिया खातिर स्वेटर बीने के रहा। वही बेचारू बहुत दिन से कहत है, "अम्मा बीन दियो, बीन दियो।" अब हमरे अखियाँ से बिलगात ही नाई है। अब हमरे सलेवो नाई है 8 नंबरवा वाली, तो हम क्या दखिनाहट लगे हुई, तो जाई उनसे तनी समझी जानी। अब पतुआ हमरे कौनो लइका नाई, तो जनता ही तू। तो तनिका बीन देतू, फंदवा हम गिन के डाल दिया भाई। तो तनिका तू छुट्टी पाउती तो बीन देतू, लड़का लोहरी नाई है नान। अब पतुआ हमरे जनता ही कौने गुण कहिन, जो छुट्टी पाउती तो फोन लेकर इधर महतारी से परपंच, उधर बहिनी से परपंच, यह कुल करत हिन खाली। या हमार जिज्जी, राम रे कहित है, हमें रिंझो भर छुट्टिया नाहीं मिलत है। जानत नाहीं हो, सुबेरे भी नैना उठाई उठित है, अरे बहारू झाड़ू करित है, गोबर पानी करित है जिज्जी हमार। खाना पानी बनाई, लड़कन कहिया, मर्दन कहिया, इधर उधर पठाइत है। ओकरे बाद में जिज्जी नहीं बूढ़ा मइहाँ हमार पूरा दिन बीत जाता है। खटिया टट्टी पेशाब कुल कुल करत ही न। अब ना करो तो गंधाव इधर उधर, और जब करो तो जिज्जी दिन भर बाझी रहो। यहाँ ना कि जिज्जी मुँह लपेर के जाए के वल्ली जा, जा परी रहत ही नहीं मेरे कहता हो। तो हमार जिज्जी तनिको भर में छुट्टिया मिलत नाई है। वाह लिया बहिनी, तनिका तुहिन सनी आशा रहा। ये हमार जिज्जी, केवल के मेहनरुआ बड़ा नीक बीनत ही वो। और या बहिनी, हम चार पांच स्वेटर बिनवाया है न अपने समधिन खाती। हाँ, ब्लाउज खूब बढ़िया बढ़िया। या बहिनी, ठंडिया शुरू होते तो जोका काल शुरू होता है। इधर उधर ऊन हियरो, स्वेटर बाजी हियरो, जीव कचाए जाता है। ना कहूँ जाए मन का है, ना कहूँ आवे मन का है। अब कही दिन बाटे दमाद हमरे, अब यहो नाई कहल बा, भैया हम नाई बीन पाइत है। अरे कही दिन नाई बीन पाइत है, तो कहा कि हमार बिटिया ना जानती बीने कहिया, तो कहा जब तू अपने नाई जानत रही तो अपने बिटिया ना का सिखौती हो। जाओ हमारी जिज्जी जवन बात कहत हो। हाँ बहिनी, तू हमरे बतिया मजाक समझती, ऐसे 11 दिन पर रहा तन कही जापा कर रही। हाँ, जनती नाई है, जवन जवन बात कहिया कि काने के झरी जाए। ऐसे ही ना तो हमार छोटकी बहिन का दमाद बाटे, बहिनी जिया बदे सुआर करे रहत है सब कह कि तोसे बताइत है। हम तो कब्बो जिंदगी में ना पूछते ना इनके पूछित हुए। या बच्चा, तनिका लाओ अपने गौनवा के रजइवा बढ़ाई दियो, बहुत तेज जाड़ लागा है हमरे। अभी कितना खाना में पनिया बनाई और कितना तुहिन का बढ़ाई हम बैठ गई। ये दखिनहा, तनका जा बढ़ाई दे बहिनी, जड़वा तो जड़वा हुआ था। तू आँची किनारे बैठी हो, हम आँची किनारे बैठी। अब वो बेचारा ओढ़े बेढ़े वाली हिन जाड़ लागता हुआ ही। तनिका है एक लोग कड़वा बाँध के वही खटिया के नीचे धई दिया हो, ताकि खटिया भर गरमान रहे बेचारा का। सही कहो जीजी, रजाई जम्फर से तनी की है बाटे, बार के धई दिया। अब शांत रहिया कुछ देर कहिया। ता वैसे हम अपने बुढ़ऊ के ऐसे तसलम कह के अचिया और खटिया नीचे धई दियत रहे। हाँ, तुसे बताई थे, ठंडिया भर आराम मिला रात राम उन्हें। अरे बहिनी दखिनहा, अरे बहिनी बहुत तेज जिया लागत ही हो। हाय रे हमारा मैया, अब तो हम मर ही जाबे दादा। अरे बहिनी, तहूँ जवन फुहर हई दादा। अही रे मोरी मैया, कहन ना बगलिया रहे तो उनके खटिया लगा दे, पकड़ ली बूढ़ा बैठ जइहे तो हाथ निकाल दिन जाबो खड़ा से नहीं। हाय रे बहिनी, अब का होई दादा? हे बहिनी फुलगियाना, जल्दी से नी बड़कनू कहिया बुलाओ दादा, जल्दी से नी। हो रे दादा, हो रे बहिनी, रजाया ओढ़ावे के ना, तू तो हमें फूकिन डारियो दादा। हो रे बचाओ बहिनी हमें। हो रे बहिनी, बचाई तो है वो बूढ़ा, तू भुजबो अपना, हम उनका भुज डरबो। या बहिनी, काव करे, कुछ अवगत तय नाई हो। कहा फुलगियानी पनिया लायक डाय दिस रहा दादा। हाँ, हाँ, हमार बच्चा का बाल्टी आउ डाय दे, या थोड़ा बुझाई का हमार पुतऊ। अरे हमारी जिज्जी, हम तो जाने नहीं आज मार डारी के दादा। या बहिनी, या दखिनहा, तनका उ लकड़िया से नहीं, हाँ, उ लकड़िया टार दियो, बस अब आगे उधरिया चला जाए। अरे हमार बहिनी फुलगियाना कहा बचा ली, ना तो निकाल तीन चार घर से नहीं। अब देख लियो भैया बहिनी लोग, ऐसे देख लियो, ठंडी भर कौरा बहुत आराम से तापियो, ठंडी के शुरुआत होई गवा, यार हर आग लागे शुरू होई जाई अब। यही लिए भैया बहिनी लोग बहुत ध्यान से कौरा औरा तापियो, बताए दी थे। ठीक है भैया बहिनी लोग, जात जात आप सभी वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो, कमेंट में बतायो कि ठंडी कैसे पड़े लाग ही तोहरे सबके खिया, अब कहाँ कहाँ से सब हयो, कौन कौन जिला से नहीं हयो भैया बहिनी लोग, बताए दियो कि कहाँ कहाँ ठंडी कौन कौन में पड़त ही। या बहिनी, तनिका में दरिया बाहर टाती है, तो अइहाँ बड़कन में तो अब मार दिया हमें। हाँ बहिनी, तू धोई सफाई देवा अपन, हम सब जाई घरा। अरे भौजी, याद तो बड़की अम्मा, मौती अम्मा मौसा निकल के आई नहीं। हाँ हमार बच्चा।